हमरे नया साल के शुरुआत होइ गई बाटे गोबर फेंके से। वह बाटे गोबर, हाथ में बाटे बीड़ा। गोबर हमरे मूड़े पर है और पीछे देखत जा घूरा है हमार। गोबर वह फेंकाए के बाटे, उपरी ही हमार पूरा पथा थी। देख ले जा कितना ढेर सारा उपरी बाटे। इधनन कुल घरे के गोरू अहन, देख ले जा। और अब हम दतोन करथे, देख ले जा कोहिरे कितना चौचक पड़ी बाटे ना, कितना अबे तक कितना टाइम हो गया, तब वो पूरा कोहिरे ही कोहिरे। तो हम मुँह धुल लीन बाटी और चलथी नहाए। नहाए के बाद हम और राज चलथी इतना ठंडिया में दुई धाम के यात्रा करे, गौरी शंकर और ओकरे बाद बिजेठुआ धाम के। आज हम और राज जात बाटी बिजेठुआ। अबे हियाँ देख ला, इतना ज्यादा कोहिरा ओहिरा पड़ा बाटे और कुछ देखा देखात ना। अबे हियाँ से कम से कम 12 किलोमीटर और बाटे, गाड़ी से अबे 23 किलोमीटर ट्रैवल कर चुका बाटी। बाकी अब चलत हई आप सबके लिया के बिजेठुआ धाम बजरंग बली के लगे। आप सबके स्वागत है बिजेठुआ धाम में और हम सब यहाँ आए बाटी। राज हुआँ बाटे, आपन पूजा पाठ करते हैं। हम सब मंदिर से प्रसाद वगैरह लेके बिजेठुआ धाम से चलते हैं। पहुँच गए बाटी गौरी शंकर धाम, देख ले जा पीछे बाटे और हमरे साथे बाटे ने। हेलो। और अब हमसे चलते ही आप सबके दिखावे हियाँ कितना ज्यादा पेड़ वगैरह बाटे गौरी शंकर में। राज के साथे घूमे आए बाटी। पहले गए बिजेठुआ, बिजेठुआ से हियाँ गौरी शंकर। इधर जंगल बहुत बड़ा है, जंगल बहुत बड़ा है, बोले तो या सूरज की रोशनी धरती पे नाय पड़त, इतना घना जंगल है। और हियाँ हम और अविनाश, एक जने अविनाश हैं हमार दोस्त, उनके साथे बैठ के केला खाए रहे, जौन की बंदर छीन के लइके चला गए रहन आधा से ज्यादा। और राज पहुँचे बाटेन, हाँ वहीं, वह देखा पीछे, और हम उनसे आगे बाटी तब। और एकरे बाद अब ऐसे चलत ही हम सब, इतना घना जंगल, सूरज की रोशनी जमीन पे नाय पड़ पावत। और हियाँ शांति बहुत अच्छी वाली मिलत है। का करे यहीं धाम के बारे में पुरान पुरान मनई के पता है, नए नए मनई के नाय। तो हियाँ शांति बहुत अच्छी रहत है और यही वजह से हियाँ अक्सर हमसे आई थी, ठीक है। बाकी चंदन वंदन पुजारी जबरदस्ती लगाई देन रहन 10 रुपये के चक्कर में। तो अब आप सबके लिए चलते हियाँ जहाँ पेड़ वगैरह लगाए बाटन। और हियाँ हमरे सामने से एक बाइक गुजरी, बाइक ना यार, चार चक्का। और यही साइड ही सब आए। तो बैठ गए बाटी बच्चन के झुलना पे और रे साला बहुत तेज गिरे ऊपर पर से। और ये पीछे है सबसे पुरान लड़िकन के सरकई वाला, ठीक बा। और ये पीछे देख लीजिए कितना बड़ा जंगल है। और ये जगह है गौरी शंकर धाम से 100 मीटर दूरी पे। ये बहुत पुरान जगह है मंदिर से ज़्यादा, जहाँ तक हमें पता है। और इधर ऐसनन सैकड़ों पड़ा बाटन, सैकड़ों। और रास्ता इधर का अबे तक सरकार बनवास ना है, जबकि इतना जने मनई रोज आवत जात रहत हैं। और राज हमरे इत्मीनान से या हियाँ बैठे बाटन, फोटो वोटो एडिट वगैरह करते हैं। और आप सबके हम हियाँ के सड़क दिखाई देते ही, हियाँ से डेली 1000-2000 गाड़ी गुजरते हुए, काकरी मंदिर है ना गौरी शंकर धाम पर, तबो हियाँ के सड़क के हालत देखा, इसे कच्ची है। और यह पूरा बालू है, देख बालू गर्दा इसे उड़ी है। यह हियाँ की सबसे खराब बात। और अच्छी बात यह है कि हियाँ कुलतू झुलना वगैरह इसे लाइनिये से पड़े ही है, जेकर मन आवे झूले, जेकर मन जौन ऊ करे। और बगली है ऐसे सुखान सुखान पेड़, जौन ठंडी में जेकर मन ऊ आवे काटे लग जाए अपने घरे तापे, ठीक बा। और हियाँ पेड़ इतना घना है ना जंगल, ये देखा सूरज के रोशनी जमीन पे नाय पड़त। और कैसी स्पेस है, देखा ऐसे स्पेस देखे के पड़त है कि हाँ भैया अब हम पड़े इधर। बाकी यह देखा वहीं हमरे चेहरा पे धूप पड़ी होए, अब तक धूप ना रही। बाकी जौन कुछ कमी होए वीडियो में बतावत जा, ओकर सुधारा जाए। और ई हम आइ गए अब गेटी के बाहर, ये देखत जा, यह बाटी गेट, गेटी के बाहर आइ गए। और ई जौन पीछे रास्ता है, ई जाए मंदिर के साइड, और हमरे पीछे एक गाड़ी आवत है। देखा गाड़ी अब जल्दी आवे वाली बा, एक, दुई और तीन। देखिए तीन दाएं पे गाड़ी आएगी। अब आप सबसे मिलत है अगले ब्लॉग में, तब तक के लिए धन्यवाद।